तो दच्ची दुरिया से। कही तो हम बुढ़िया ज्यादा बोले ना, ज्यादा बोले ना, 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 पकड़ के छोटा सा लटका बुढ़िया टुढ़िया बन गया, ऐसे बोला दी पन्ना पन्ना। हम का जाने तोर मम्मी कहाँ गई? तोहन के छोड़ के हमरे कपारे पे चली गई तोर मम्मी। हाँ, नहीं ते, भतरा काटिन गई तो अपन लड़कन के समेट के नहीं लेके गई ना, पर ही खाली गई। कौनो किया, कौनो को ऐसे छोड़ के भाग गए रहिन। अरे ऐसे जब रह रात का आखिर पैदा किए रहिन लड़के बच्चे। भतार काटिन, हमरे कपार छुए खातिर, हम पाली पोसी, तोहर लोगन के दही चुरुक कूदे टेकलऊ, दाल दरे खा, चना दले खा, अरहर दले खा, लेकिन मोटको भतार काटो भैंसियो, ललकी देखने पता नहीं कहाँ गए हिन तीनों मिली। और ऊपर से तू यहाँ कपार खात हो हमार। अब बकुल गुस्सा मोटकी देखने ये ललकी के ना, तोहरे ऊपर उतारा दही चुरुक कूदे तोहरे ही ऊपर। अरे बहिनी, चाहे चना के दाल दरो, चाहे अरहर के दाल दरो, बेटउआ का बिगाड़े है तोहार। मने चीनी के लड़िका है, जानत ही, अपने अम्मा के याद कइके ही नाते रुआवत है बेचारा। काहे ने फोनवा लगाऊ तू रूपमती कि आज अपने गेदहरन के लेके जाए? का करे तोहरे कपारे पे ही छोड़ के गए हैं? अरे बहिनी, अब का बताए, भतार काटन तो फोनवा तो ना उठावत ही ना। कई दफा फोन लगाएन लेकिन उठाएन नहीं। पता नहीं कौन लेवम बिजी हिन, उठावत नहीं पावत हिन फोनवा हमरे। अरे रूपमती जानो लेवम बिजी है, लेवा तो करते होई हैं। यहाँ कहाँ बैठे बैठे खात रहिन, भौजाई बनाए के दियत रहिन, वहाँ बनावे के परी, पहले सास के खियाओ, ससुर के खियाओ, ननद के खियाओ, देवर के खियाओ, तब कहूँ अपने खा। लाला की, ए मोटे की गदहिया। दखिनाही घुघुटारी, कहाँ हवे रे तोरे, कहाँ हवे? कहे तोहन अनारो लुआ दे, सीधे चली आओ बहिरो। नहीं जानत ना ये तोहरे लुआ दे, कान पकड़ पकड़ तोहरे लुआ के आई थी देव हम, जानियो? आ का बहिनी उन्हन के परेशान करे रहा थू? अरे कौनो कमवे करत हई हैं, तू तो हमेशा जब देखो तब उन्हन के बोलते रहा थी। हे सखी, हमरे बिटियन के बारे में, हमरे पतोहन के बारे में बोले भर ना, गुस्सा लागा है इतना कस के तो गुस्सा तो उतरबे करब इन्हन के ऊपर। आ तोहरे लोगन से कही देइत है, हमरे फैमिली मैटर में ना पड़ा ना करो। हम माने तो कि हमरे घरे रहबो, लेकिन फिर भी हमरे फैमिली मैटर में पड़े ना तोहरे लोग। ई कुल का बोला तू सखी? मने हमरे सब तोहार फैमिली नाई हुई? अपने पतोहिया, अपने बिटियन के समानत वो दिन कहे रही कि हमरे सब तोहार फैमिली से कम नाई हन। कहो सखी, हमन के बेइज्जती करत हू, बेइज्जती, हमरे तोहार फैमिली नाई हुई? हे सखी, वह दिन हम गुस्सा रहेन अपने पतोहियन से। ई गलतफहमी अपने मन में न पालो कि अपने फैमिली मैटर में तोहरे पतोहियन के इन्वॉल्व करब हम। कौनो कीमत पे नाई, तोहरे लोग सखी हो तो सखिए खातिन रहो। हमार फैमिली बने कोशिश ना करो, ठीक है? गजब के पत्ता काटिस हमन के दादा। का मुँह पर बता के तू बुढ़िया लो, तोहरे लोग के का लगा कि हमार मम्मी चली गई है घर से, हमार मौसी चली गई, तो तोहरे लोग हमरे मम्मी और मौसी की जगह लेके फैमिली मैटर में घुसे रहबो। ए बुढ़िया लोग, ए मुँह बौना लोग, ढेर ना बना, नहीं हमार मामी लोग ही, हमार मामी लोग तोहरे लोग के सबक सिखाइए मस्त के। ए बहिनी बाबू लोग, तोहरे लोग का ई बुढ़ियन के देख रहे, उनके चक्कर में ना पड़ो। आप लोग वीडियो देखो और अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। अरे अम्मा, ई का करत हते? आ का करत ते करत है? अब हमरे आई तो करित नहीं। ये हमार गुठला बिटिया, तू और तोहार भौजाई बहुत मन बड़ा होई गई हो। मने ई का करे करी पाता आने गई तोहरे। का करे काने गए रही हो? हम कहे रहन कि सोहनी सोहना बनी घर में, कहे रहन हम आपको दाई। बिना हमरे इजाजत के ना, ये घर पत्तो तक ना हिल जानियो। वो तो हमहू कहत रहन सासू अम्मा, लेकिन इनके लोग मानी नाई। कहत ही कि बूढ़ा सखी के बहुत नीक लागत है सोहनक पकौड़ा, तो बनाए खियाइब, तो खवावे सासू अम्मा, हमार कौनो हाथ नाई है। अरे रूपमती, हमन के ऐसन ना ताको बहिनी, हमरे नाई कहे हन कुछु। चाहे अपने बिटिया पतोह लोग से पूछ लो, पूछ, अपने मन से कहीं लाई हैं सब जने। हाँ रूपमती, हाँ, चाहे पूछ लो अपने पतोह लोग से, अपने बिटिया से, हमन के कहीं तो झूठे ना फंसाई है। हाँ, नहीं ते, जब हमार सखी लोग नाई कहे हैं, तो तोहरे लोग के पकौड़ी पकौड़ा बनावे कौन जरूरी है? हाँ, एक तो देखे रही हो सीजन में कितना लाइफ है, हाँ? तोहरे लोग बुधवा करत हो, हाँ? बताओ तनी तोहरे लोग। आ जाओ बूढ़ा, वह सीजन में नहीं भरा तो अब की सीजन में हो जाई। मने एक दिन पकौड़ी बना तोहरे सखी लोग के खिया दिए तो का हो जाई? तोहर कुछ घट उठ जाई का? हाँ सासू अम्मा, मने एक के दिन तो बनाओ जे सौने पकौड़ा, नहीं तो ऐसे बनाए तरबूज के सब खाई लेत रहा। अब पकौड़ा में तनी तेल ज्यादा लागत है, लेकिन सासू अम्मा टेस्टी बनाता, टेस्टी। तोहरे लोग के जीभ इतना भारी हो गया है, ये हमार जेरा कहा था ना कि लुक्का लेके दाग दी तोहरे लोग के जीभिया। हाँ, बड़ी जीभ वाली भई है, सहिना के पकौड़ा खइहे, सहिना के। बड़ी पकौड़ा वाली भई बाकी। कौनो जरूरी नहीं है, पकौड़ा कौड़ा नहीं बनी। जाओ काट के साग बना डारो साग। लेकिन सासू अम्मा सहिना के साग कैसे बनी? ये अरुई के पाता हो सासू अम्मा, अरुई के पाता। बेथुआ ना हो कि साग बनाई दी। गवारे लुआ दे, कैसे नहीं बने साग। हम कही था तीनों जने जा हंसिया उठा और ओका खूब महीन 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 तीनों जने मिलके काट डारो। आ नून डार के धोए हुए धई दे, उबली जाए उबले। ओकरे बाद दल घोटनी से घोटी के आ नीक के तड़का दई के नून मरचा लहसुन के। अच्छा को जानियो, आ दाग दियो तनी भर, तब खा के देखो कितना नीक लागी, चाहे रोटी से खाओ चाहे भात से। या सासू अम्मा, ई का बोलत हू? मनो बेथुआ नाई बाटे, पालक नाई है कि हम तोहरे खातिर सोहिन के साग बनाई है? हाँ अम्मा हाँ, और तनिको जो कनकना कि तोहर मुंह खराब हो जाई। कितना हम बोली थे ना बिटिया, और पतुआ लोग उतने भर कियो। ना तो ही चक्की में तोहरे लोग के मुंह रगड़ रगड़ धई के ही पीस देबे जानी। हाँ नहीं ते। नहीं मामी लोग नहीं, नानी बतिया माने भर ना तोहरे लोग माने भर। जा तोहरे लोग पकौड़ा बनावा नहीं कि हमहू खाबे हमहू। हे तन तुतरू है, और पकड़ के ना हुमुक देब तू है, काच उच तहन निकल जाई। हाँ नहीं ते। नहीं रे तोरे अभी ने, जौन कहे तौन जा जा कर ले जाओ। नहीं तोहरे लोग अभी हमें जानत नहीं हो, पकड़ पकड़ तोहरे लोग के आँख निकाल लिए। हे बूढ़ा टूढ़ा, इतना मेहनत से खोट के लाए हैं पतवा, तू कथी साग उबाल के बनाए खियाए खातिर लाए हैं? जानत नहीं बाटू, एका बनी पकौड़ा, तो पकौड़ा में बनी, और तोहरे सखी लोग के बहुत नीक लागत है पकौड़ा, तो उन्हीं लोगन खातिर बनी। और हाँ सासू अम्मा, हमन के काम दखल अंदाजी नहीं पसंद बाटा, तो दखल अंदाजी ना दियो हमन के काम, जानियो। और हाँ, एक किनारे रहा करो, बना दी फिर खा ले करो चुपाई मार के, टांग ना करो आपन। तो नन के इतना हिम्मत, हमार बात काटा थे। हाँ, हाँ, तोहार बात काटे थे हमरे, तोहार बात। दरा तू दलिया मना करो तो दरो, अन्ना मना करो धई दे एक किनारे। हमें रोज दरी के बनाई था तो आज हमरे दरी लिए। तोहरे दरे बिना जरूरी नहीं बाटे। हाँ सासू अम्मा, बनी तो पकौड़वे बनी। देखी तो केकर दादा माई आज रोक लिया था पकौड़ा बने से।